देखो, तोहरे लोग इतना टेंशन ना लियो, अगर बेराम ही टिकुलिया तो कौनो अच्छे डॉक्टर का देखाई के इलाज करावा जाई। बाबूजी, हम तो कही थे लाओ आज लेके चला जाए टिकुलिया का देखाई ले कौनो नीक डॉक्टर, काहे से हमरे एनहू मुँह हरदम बना रहा था अम्मो का। आ नाही बचवा, अभी दवैया, ओहो हे, दवैया ओराई है, ओराई हो तो ले जा बेटवा देखाए लावे, और नाही तो बात खवाए तो बिहान ले जाए। हे पतोहिया, कैसे कही रे, कहा डर लागत है कि टिकुलिया भाग गए। सासू अम्मा, हम तो कही थे कि सच्चाई बताई दियो, आखिर रोजे रोज आज तीन रोज होई गए छिपावा जात है, और झुट्ठो कह दिया गया है कि बेराम ही। अब देखो अस्पताल में ले जाए ले जाए करे हैं बाप पूत, आखिर कब तक छिपाइबू? एक ना एक दिन तो बतावही परी। हाँ रे पतोहिया, सही कहा थे। अरे हम सोचे रहन बिटिया हुआँ अपने हमरे कोखी पैदा भई ही, तो उनका इज्जत हमरे ही हाथ में है। क्या जाने भाग बिड़र के गइलो हुआँ कहूँ, तो अपन एक रोज दुई रोज में चुप्पे से आ जइहैं। बहुत बिटिया जाती हैं तो अपन नाहीं रह पउती, कोनो बात बगत जात है तो भाग जात है टाइम से, आँख खुल जात है जब 24 घंटा में। तब आज तीन रोज होई गए, सोचे रहन चुप्पे से जब आ जइहैं दुई तीन रोज पर तो उनके लोग से अपन बताई देबे कि बेराम रही, घर में सूती बैठी रहती रही, बाप हुआँ भाई हुआँ ना जाने, समझाइत कोहाइत हमरे लोग। बकिर तो अब तो बतावही परी, अब चली गई तो अइहैं नाई, कम से कम इनके लोग का बतइबू तो कोनो थाह तो लगइहैं कहाँ गई कहाँ नाई। सही बात है, कोनो सुतारे मनई के हाथ मा लाग गई है तब तो जानो नीक है, और कोनो जो तो बेकारे मनई के हाथ मा लाग गई है तो मार के काट के कहूँ फेंक दी। तो ऐसे अच्छा समय रहते चेती तो जइहैं बाप महतारी भाई भौजाई, तो कुछ छिपा वाला चीज नाहीं हुआ। का सलाह करती हो दोनों जनी? अरे ढेर ओकर तबियतिया खराब हुआ तो लइके चला जा बेटवा, लाओ हमहू चला जाई साथे। हाँ, आखिर पेट का दर्द बतावत हो सब जनी, तो कम से कम ओकरे पेटवा के दर्दवा काहे हुआ, थथरी पथरी ना हुआ, और कोनो दिक्कत ना हुआ, तो कम से कम जाई अल्ट्रासाउंड वाउंड कराई तो पता ही लाग जाई। अब पेटे का खुराक बना के दवाई दे दी है, वो खवावत हो सब। अरे देखत है बाबू, दिन ब दिन तहार अम्मा देखो झुरान जात ही। मने अभी हमरे जीता कौन तुहा टेंशन है, बताओ तू? बिटिया के इलाज होई, बिटिया का इलाज नहीं होई। जाओ ओकर हाथ गोड़ पोंछ के वो कपड़ा उपड़ा पहिना दो, लिया जाई हम लोग। अभी जात है हम संडास से, बस संडास के आई थे तो अपन ले जाई, कराए लाई बढ़िया सुतार दवाई ववाई। और जौन खुरकवा बा, जौन ओका खवाई दिहो, 3 दिन का ला रहन। हाँ, 3 दिन कह रहन, 3 दिन ला हो, लेकिन तो बताई दी अम्मा, हम ही हिम्मत कई के। का बात है रे अम्मा, आखिर काहे टेंशन हो में तब इतना? जाई था हम संडास से, बा आई था, तब जा बाज लेके चाहे जैसे। अरे हे पतोहिया, बताई दे, बताई दे पतोहिया, नहीं तो बग जात बा झाड़े फिरे, फिर के आई, तब लड़ी, कही मने झाड़े फिरत फिरत तक तोहरे लोग छिपायु। हे जी सुने तनी ताकी, टिकुली बहिनी ना आई ही घरे, आज भी तो 3 दिन से गायब ही। ई तोहरे लोग छिपायु काहे तब? बाप रे बाप, देखे बेटउआ, 3 दिन से बीते, 3 दिन से टिकुलिया गायब ही, अब ये ढेरे दोनों घर ही छिपाए रही। ई कुल बात छिपावा जात है कहूँ? कहो, ई कौन दिमाग लगाए रहे हो तोहरे लोग? अच्छा तब बता अम्मा, कहाँ गए टिकुलिया? और तुहे नहीं पता रहा था हो? हैं? बताओ, कब गए, कब नाई गए, कौने टाइम गए? यही घर ही में, अब हमरे लोग बहरवासु मनई होई, बहरवो निकल जावा करी, कहूँ खेतवे बारी। और तोहरे सब नाई वक्त एक पाऊ कहाँ निकल गयो, नाई जान पाऊ, बीते 3 दिन से छिपाए बैठी रहो। काहे गा, काहे घर छोड़िस? कवन कमी रहि गा रहा पाले पोसे में? हे जी, अब जेकर, मने अब हम का बताई? अरे सारा गलती तहार है, मन कहा था गटई दाब दी मर जाओ। मने तू भौजाई रही ओकर की दुश्मन? हम तहार मर्द होई, हमसे तू छिपाई लियो, बताए होती गायब होई गए। हाँ? जान पाए हुआ तोहरे लोग। अरे हमरे लोग तो बिना हमें जानन। बकिर तो हे जी, हमें माफ करो, हमारा गलती नाहीं है। अम्मा कहीं कि अभी केहू ना मर्दी मर्दक बताओ। हाँ बेटउआ, हम ही कह रहे हैं, ना केहू बताओ। देखियो बप्पा, कैसे इनके लोग काम गड़बड़ाई। अरे काव काम गड़बड़ाई कहूँ, इनके लोग थोरो भगवाई दी हैं। लेकिन तो तोहरे लोग का गलती है, तोहरे लोग का बतावे का रहा हमरे सबका। अभी खोजबीन करी तो अपने जिले में चम्मच से पकड़ लीत। इतने जल्दी क्यों दिल्ली दौलताबाद ना लेके भाग जात है? अच्छा बोल, रात का बात हो कि दिन का, कब गायब मिलिस? पछिलहरवा, जब भिनहिया भा है, तब पतोहिया रोज लइके बाहर भीतर जात रही टिकुलिया। तो गए ओकरे कोठरिया में, तो कहिस, "अम्मा, टिकुली बहिनी चली गई, आज हमें बोलइबे नहीं की, पहले मैं बाहरे भीतर निपटे।" अब बाबूजी, बात तो यह है कि पछिलहरवा का 4 बजे उठी थे, तो उन्हें लइके बाहर भीतर जाई था, दोनों जनी साथ में। अब कौन पता कि 12 बजे रात की भागी कि 1 बजे की, 1:30 बजे की, 2 बजे की, 2:30 बजे। बकिर तो अपने हिसाबन बताई थे कि रतिये में भागी हुई है। काहे से पछिलहरवा हमरे दोनों जनी बाहरे भीतर जाई था, तो एकर मतलब कि रतिये में गायब रही जब ना पछिलहरवा हुई। बताओ, कितना बढ़िया मौका रहा कि अगर रात में गायब भए तो करे बाबू, 12 से 1, 1 से 2, 2 से 3, 3 से 4 करे, 4-5 घंटों में, 3 घंटों में कौन गाड़ी पकड़ के दिल्ली बम्बई भाग जाई? पहले रही हुई अपने ही यहीं कहूँ। हाँ, और का? और 4 बजे जब इनके लोग जानी गायब रही तो कितना अच्छा मौका रहा। 4 बजे टाइम कौनो भी रिक्शा उक्शा कई के ओकरे बाद डेरा कूच करा दियल जा तो ऐसे पकड़ उठे तू राहिम कहूँ। अरे मेहरारून के नाक ना हो तो गू खाई है, वह वाली कहावत है। इन्हें दोनों घर ही काल निकली, मने बताई बने की दिमाग होए तब ना। रहे दो पप्पा ना, अभी सोचो, अभी प्लान बनाओ कि अगला व्यक्ति कोनो गाँव घड़ी पूछ परी तो काव कहा जाई। अब बाबू हमार दिमाग कुछ काम नाहीं करत है। अम्मा, गलती तो कहीं डारे ही हो। सबसे बड़ा गलती है कि हियन हमें बताओ रहा तो टाइम से हेर उठी होता, इज्जत पानी कुल रह जात। राती भागल सवेरे भरे मिल जाती। और वो पछिलहर में जब हम बप्पा निकल जाए जैसे जाने रहन। अरे तो हमें कौन गलती है, हम दिमाग लगाई कहीं कि ना बताओ बहिनी, केहू का मर्दी मर्दंग ना जाने। अब बहुत बिटिया गाँव घड़ी के भाग बिड़े के है, बाहर जो जाती हैं, 24 घंटा माँ खुला था तो घरे आ जाती, या दुइयो तीन दिन पर जो आवत ही तो महतारी बाप सभे सभे मिलकर छिपाई लेता, कह देता गए रही ननी औरे गए रही, मौसी औरे गए रही, मम्मी औरे, मने जौन कुछ कही जात हुए कि मने नाते बाते में गए रही, बहिनी औरे चली जाती, कुछ भी कह देत केहू से। हाँ बाबू, बहुत जगह ऐसन देखा सुना है कि अगर जातो ही भाग बिड़र के तो 2-3 दिन में वापस आ जाती, गाँव घड़ी मनई पूछे तो कहाँ रही तो कह देता सभे नाते बाते में गए रही। तो वह दिमागवा लगान भैया, लेकिन आज चौथा दिन हो, 3 दिन पूरा, आज चौथा दिन हो, का करी? तोहरे लोग से झूठवा बोलन कि ओकर पेटवा पिरात है, कोठरिया में सुताए है, दवाई ववाई खाती बा। और जौन दवाइया हमसे मंगाई हुआ का? कुल धरा है, झूठे बोलत रहन खवाई था। अम्मा कहे रही, हमार तो दिमागवा मार, हम मस्त कहनी है अम्मा, अबहीं है समैया, जैसे जब 4 बजे से लइके और 5 बजे तक अगोर लिहन, नाई कहूँ मिली। अम्मा के लइके खेते बारी गन, बाहरे निपटन, और हुआँ जहाँ रोज बाहर भीतर बैठे जात रहन, वहूँ देखल गए, सुनल गए, नाई मिली। 1 घंटा घरों अगोरा गए, तो हमरे लोग के बात समझ में आए गए कि गई कहूँ। तो कहाँ गए हुई आखिर उ? अब बाबू देखो, अगर जो तो महतारी से लड़े झगड़े होत वही दिन, भौजाई से लड़े झगड़े होत वही दिन, तब तो जायज रहा कि रिसिया कोहा के रिश्तेदारी वारी में चली गई हो मसोरे उसोरे, कहूँ से लड़बो उड़बो नाई किहिस वही दिन, तो एकर मतलब कहूँ अड्डे बड्डे जगह ही गए। अरे दादा, कहूँ रिश्तेदारी में गए होत तब जुरते फोन आवत, टिकुलिया खुदे लगावत कि अम्मा रे तोसे लड़के चली आ रहन, या भौजी से लड़के चली आ रहन, या मौसी यहाँ है, या मामा यहाँ है, या बुआ यहाँ है, कुछ भी कहत जहाँ गए रहत। कितना बड़ा मूर्खता काम तोहरे लोग कर डारी। अगर वही समैया बताए होती तो हमरे लोग भी ना होए भागल होइत। पहले रपट लिखाए होइत, पुलिसियो पुलिसियो दौड़ता और कहूँ ना कहूँ पकड़ उठी होती। अरे तो सोचन गोहरिया होई जाई चारों ओर। काहे गोहरिया होत? जाइत पकड़ित हमरे लोग लेके हमरे लोग आइत। अरे हाय दो पापा, अम्मा के ना बोलो ना, अम्मा गलती ना है, अपन पुरान दिमाग लगाए रही, ऐसो पहले होत रहा होई। अरे ये तो हुआ, एक तो होता ही रहा, भाग बिगड़ के जात रही तो 24 घंटा में भाग आवत रही पछता के। लेकिन तो अब 3-3 दिन होइ गए, 3 दिन में तो पता नहीं कहाँ अब निकल गई हुई। कहूँ नेपाल वेपाल में लेके चला जाए मनई, तो पइबे रे? मोबाइलियो से ना ओकर लिंक भिड़ी, ना ओकर नंबर लागी, ना ओकर सर्च करके पुलिस पकड़ पाई। बाकिर तो बाबू ऐसन करमवा काहे किहिस, आखिर ओका पाले पोसे में कौन हमरे लोग गलती करे रहन हो? अब बप्पा हमार तो टट्टी उट्टी सुपुट्टी मार लिहिस, सनक गए, लेकिन जाई सक्का भिड़ाए आई तनिक भर खेतों में। ओकरे बाद चलो चली थाना कोतवाली करी और कहा करा जाई, कुछ तो थाह लगबे करी। अगर फोनवा वोनवा स्विच ऑफ करके कहूँ बहा वहा नाई दिए हुई तो ही फोनवा ट्रस्ट करके पुलिस पकड़ ली है, चाहे जहाँ वह हुई है, बकायदा यह नेपाल वेपाल में ना घुसरे पावे बस। अरे अपने जात बिरादर का होत तो नीक रहा, न जनी जात से कुछ जात ना होइगा हुआ। अरे दादा, पहले यह कुल ना सोचो, का पता हमार बच्चा ताल पोखरा धइली है हुआ। अरे अम्मा, का तू कहा तुमने कौन कष्ट रहा जौन ताल पोखरा धइली हो? ताल पोखरा काहे धरी है? आय? एक रोज ऐसे बात बात में हमसे कहे रही। हाँ पतोहिया, बोल बोल, काव कहे रही? हाँ, काव कहे रही पतोहिया? अरे बात बात में हमसे कही कि बप्पा बियाह देखे जात हैं, तो जो एक रोज देखे जात हैं तो 4 महीना संथात हैं। तो हम कहन जब मन माफिक नाई पावत हैं तो अपन बैठ जात हैं। हाँ तब, तब का, तब कहीं हमें रोग नाई हुआ था, हेरे तो लगातार हेरे तो मिल जात है कहूँ ना कहूँ। तब हमार बच्चा वही कुल टेसनवा के नाते लागत है ताल पोखरा धई नहीं कहूँ, आत्महत्या कई के मरी गई। हे टिकुलिया के बप्पा, लागत है हमार टिकुलिया आत्महत्या कई के मरी गई। अब का जनी काव किहिस, काव ओकरे मन में आया है, वो जाने। अच्छा अम्मा सुन तो। हाँ बाबू, का? सुनी, अच्छा ये बता कि कोनो लवंडा वंडा या कोनो रोजगारी वोजगारी कुछ बेचे वेचे आवत रहा हुआ लवंडा लफाड़ी टाइप का, तो ये कुल तो नाई परका रहे घरे? नहीं रे नाई बाबू, ये कुल जो परकतो रहे तो वो 2 मिनट खड़ी हुए बस अपने काम से, ऐसन कुल बतिया नाई है। अब बस कौनो लवंडा लफाड़ी नाई परका रहे। यह घास वास ललका दखिनहा बड़की जिज्जी उज्जी के साथे जात रही काटे, जहिया हम नाई जाई या यह अम्मा नाई जा काटे, तहिया उन्हीं जाती रही। तो अब लेडीज लेडीज थोड़ो लेडीज का भगवाई दी हैं। अरे वो तो गाँव गढ़ी खोन के लोग का नाई कोनो हुआ अम्मा। लेकिन तो कहाँ से पाए, केकरे साथे गए? या वो अम्मा जौन कहती बाय, मरे वरे का सोचत ही, तो मरी वरी तो नाई टिकुलिया, इतने कमजोर दिल के नाई रही कि जान दे दे। अरे हे रे हे बच्चा, क्या जाना दिमाग में आया है उट पटांग। अच्छा छोड़ो ना, छोड़ो, हम जाई था सक्का मिटा खेतों में आई था, और बप्पा तैयार हो, चलो चली थाना। हे रे बाबू, गोहरिया हो जाई गौवा में। तब ओका कति का करबू, एक ना एक दिन तो सब जनबे करी जब नाई देखी। हाय रे दादा। सुनो बाबू ना, तू जाओ डोल डाल हो आओ, आय, और हमहू जाई बंकवा में से ही चौराहा पहिया थोड़े पैसा निकाल लाई। अरे हाँ, पैसो कौड़ी घरे खत्म भा, कुछ हथों में चाही ना। हाँ, अब तो चलिन गए तो का पछताबो। बिहवे उहवे कहूँ कई दिहे होई ते हर हर लूल लंगड़ काना खोतर कुछ हेर के कई दिहे होई तो आज इज्जत रहत। तुहू हला भय तोहरम कमी है। एक दाई जो हेरे वहाँ से जातो रहो तो सही बात है, बैठ जात रहे चुप मारे। हाँ, सही बात है, जेका करे के रहत है ते बैठत ना, हेरत है तब। अच्छा सुनो हे, तुहू सुन लियो, अम्मो को समझाए दो, सब जने जाने रहो। गाँव गढ़ी का अगर कौनो मेहरारू कुछ पूछत ही, तो अभी तोहरे लोग यह कहो, नाते बाते में गई। अभी केहू से कुछ मुँह ना खोलो, ना कुछ बतावे जाए का पहले बताई दी था। का पता कि अभी यही कुल हुए, कहूँ भटकती हुए केहू के साथे, ना दिल्ली बम्बई पकड़े हुए अभी शहर का हेर। तो जहाँ FIR दर्ज करावा गए थाना जाए, तहाँ वैसे चम्मच से पकड़ी उठी। ओकरे बाद चुप्पे से ती घरे अपन लई आइबे, महला फुसलाई के, समझाई के, ओ, का बोले, गाँव गढ़ी मनइन से कहे उठी नाते बाते में गए रही। ठीक है, हम जात हई, लाग गए हमरे कैसो कैसो। कहत ना जाओ कहूँ तोहरे लोग। अरे नाही, हमार बचवा का करे कहे जाबी, कुल कहे वाली बात हुआ दादा, अब जैसन चतैबो, जैसन दिमागवा देबो तैसन करब। और कहता है हमरे लोग से गलती हो गई, थोड़ो करब गलती। हाँ तो जाने रहो, अभी केहू से एक जबान ना खोलो। और सुनो, जौन बेटउआ कहत बा सही कहत बा, और केहू के सामने ढेर मुँह लटकावे के जरूरत नाई है। आखिर भाग के गई, जेकरे साथे होई, जेकर चाहत रही होई, तेकरे साथे खुश होई। हमरे लोग हंगामा मनाओ, और वो अपन खुशी मनावती होई। अरे दादा, समा कहो कि आत्महत्या कइले हो तब? यही कुल विचार मन मा ना लाओ। ये कुल जो करही के रही ते घर ही से कइली, लेकिन अगर जेका भागे के होई ते घर ही भाग के रही का? जेकरे सथवा जाबे रहता तेका लइके। नाही, मरी वरी नाही ही, कहूँ गइबे किही। हाँ तो जाने रहो, अगर कहूँ गइलो ही तो गाँव गढ़ी के औरतन मेहरारून के सामने तोहरे सब ऐसन मेर के पेश आयो कि तनिको कौनो मेर के क्यों शक्का ना करे कि इनकी टिकुलिया गए कहाँ। कहि देब सबसे बेराम ही और का करब। फिर तू गड़बड़ाइबू? बेराम ही कहि देबू, तब ते कहि दी कि लाओ तो भेटाई ली, देख ली, चली अंदर मा। सही कहो बप्पा, अम्मा के झांसा में ना, ये बहनो हनो मारे नहीं तो ये ढंग का बहनो नहीं मार पाती। अरे या काहे नहीं मार पाई? बेरामी टेरामी ना कहो, उहे कुल कहो, जौन दिमाग में आई कि गई न तैती बताई थी। अब तोहरे लोग मेहरारू हो, तोहरे लोग से ज्यादा कोई बात बनाओ ना आगे रहत। बनाई लिहो कौनो मेर का बढ़िया। जाई हम कुछ पैसा डरियाए लाई, काव बताई। ठीक है, तो जाने ही चिंता होई गए। हे टिकुलिया बप्पा, पसबू कौआ? टिकुलिया के नौवा लिए थी ना, तो जियरा भसम होई जात सुनी के। हम लई ली था, पासबुक का टेंशन ना लियो। हाँ, जीव गारे हम डारी के चली गए कहानी कहाँ। अरे हे अम्मा, अरे हो देखो ललका दखिनहा बड़की जिज्जी आवत ही। हाय रे दादा, अब पहुँचते टिकुलिया के झउआ धरे मोड़े पावत ही देखो। अरे मोरी मैया, हाँ हो, आपन दुखो नाई निवारा गए हमरे लोग, कि फाट पई बुजरऊ लोग। अब का होई दादा, आवत ही, यही बढ़िया बढ़त चली आवत ही। अरे अम्मा, आवे देव, आवे देव, बाती में हमरे लोग से ना जीती हैं। हाँ पतोहिया, कौनो जरूरी रहा रे पतोहिया कि आज बुजरो लोग घास काटे के हमरे लोग का हेरे लगती, बोलावे आवत ही। अरे तो कौनो जानत ही का कि इनके घरे का भा है? तू तो औरो बहुत टेढ़ो ना बोले कोई जनी से कि काहे टिकुली के बारे में इतना छरमाई। अरे पतोहिया सही कहे, आवे दे, आवे दे, इनके लोग गाँव का उ सकस हुआ कि जो हेतनो बात पइहे तो हेतना पसार के कहे वाली हुआ। ऐसन मेर बतुआवा जाई ना कि दिमाग नहीं लगा पइहे कि टिकुली गई कहाँ। हाँ, जौन कहा जाई, जौन सही है जाना है। हाँ, कैसे बुजरो लोग आवत ही दाँत चियारत। आओ, आओ बुजरो लोग, तैयार है हम हूँ।